अरे, इन्हन जोकर कहाँ से आवत हैं? हमार जोकर ही देखात हैं। रुक बे, रुक। रुका ही। कहाँ जात गया? अरे, हम अपने काम से जाते ही, और कहाँ जाते ही? देख, कैसे मांगा जात है। हाँ बॉस, मांगा। पैसा वैसे लीन है? अरे, तो का हम रस्तवा में पैसा लेके चलब का? लीन हो, तुरंत निकाल दे पैसा, निकाल। पगलई है का एकदम से? पागल वाली कौन बात है? हम अरे गुंडा पगलई नहीं देखात, कौनो कहती से हमका गुंडा देखात नहीं है। तू हमरे शकल पे ना जा, पैसा निकाला ना, गोली मार दे। देखी तो, ई बंदूक ही अटै, हमका दे तो, ई तो लड़के खिलौना अटै। अरे, ऐसे कैसे हथवा थमाए का करे खातिर देता है? ऐसे गुंडई कर दे। कहा थे नकली ना, ओरिजिनल है, मार दे। हम देखे लड़के के बंदूक के, हमका डरवाओ जिन, पागल सागल का जाने कहाँ से भिखारी आई हैं, जो ई तो ओरिजिनल है यार। अरे हम छोड़ के मारे लगे तेरी पागल, अरे, पागल अरे भाग, छोड़। सारे का बंदूक रख दी, सारे के बताई, सब मार दी। अरे यार, बहुत मेहनत पड़ती है। या, ये, ये। अरे राम रे, अरे ई साला बहुत ताकत लागत बा, ऐसे साला गुंडा बनब हम। ओह। अरे राम रे। ओ लाचार गुंडा। का बे रजवा, लइके आए कुछ माल ओल? कुछ ना, माल ओल मिलते ना बा। माल नाहीं मिला? नहीं। ससुर पूरी शरीर देखा तो एकदम खाए खातिर टूट जात है। हाँ, टूट जात गया शरीर तो आए। तो कहा था ही नाम खातिर गुंडा है का? अब जब अपन सबसे केहू डरबे न करे, हम नाम खातिर गुंडा ही, बंदूक उंदूक देखाई छोड़ दे करा ना, छोड़ ले करा कुछ ना कुछ। आ हेरत रही थी, पौबे नाहीं करी थी। हेरत कुछ माल नाहीं मिला? नहीं। आ कसवा कहाँ गए बे? अरे चूल्हा पोतत होए। चूल्हा पोतत होए? और का? ए ससुर हमरे साथे रहत है, उ साला गुंडा आटे, ओका पता नहीं का भूल गया है का उ? भूलिन गए होए तो का करी हम? ओकरे मेहरारू से हमका समझावे के पड़े। हाँ, ओका समझावा। उ बात अलग है भाई, केहू ना डरता है, ना डरत रहेन। अच्छा। चला गाँव पहले माहौल बनवा जाए अपन सबको, पहले ओकर चला ओकरे लगे बताई। पहले इतना डरात रहेन, अब शरीर घटत जाती, सारे केहू डराबे ना करते हैं। जब शरीर कमजोर हो जाए तो का डराए? हाँ यार, कुछ खावे के मिलत ना है बे। चल शरीर में फिर से बनो जाए, फिर से डरवा जाए, पहले चला कसो से मिल के आवा जाए। हाँ चला। चल। ए बे। हाँ। डॉन कतहू न जइहन। हम कतहू न जाते, जा बुलाए का आवा कसवा का। हम जाए बुलाए जाए। हाँ जा, जा सर समझा देना, ओकर चीट डालब हम। ठीक है, बुलाओ जाओ कहीं। अरे सरवा। ए साला, बहुत थकाई लग जाती है, इतनी थकाई लग जाती है, शरीर का बने, निपोर बने। चले चूल्हा उल्हा पोत लीन। ई कहाँ है बा? कहाँ अपना डॉन भाई? डॉन भाई छते पा है। छते पा है? हाँ। का बा, कतो जुगाड़ करता है लूटे उटे कि नहीं? अबे कुछ ना, तो उनके बुलावे आ रहे। हमका बुलावे आए, कहाँ है? छते पे? हाँ, छते पे जिम करत हैं। जिम करत हैं? हाँ। जिम करे का मतलब है, शरीर तो ऐसे टूट जात है, खाए बिना माल मिली ना पावता है, कहाँ जिम करता है? चला अब देखा जाए फिर, हम तो थोड़ा जात रहे अबे सरसों ले आवे, लेकिन चला देखा जाए। चला मिलबे कौन सी की। कहा ते कुछ काजू बादाम ले आया, खाए हो बिना कि नहीं? कुछ ना, तो धूरे करा था, तब शरीर टूटत चली जात गया है। हाँ, चला देखा जाए। साला इतने देर हो गया बे, आए नहीं सारे, क्या बताइए, आवत तो हैं, आवत। कस बे, ते चूल्हे पुतबे का सारा दिन? अरे नहीं, ये सब ठीक है। ये बताओ, सही डाइट के साथ जिम चल रहा है? ससुर गुंडा हम एक तू है। अरे ये बोल रहा हूँ कि मतलब, अरे गुंडा तुम ही हो यार। मतलब मेरा ख्वाब थोड़ा खत्म हो रहा है ना, गाँव में हम लोगों का ख्वाब खत्म हो रहा है। खत्म होइंगे जब शरीर चुचुक के छुआरा हो जात, ये हम तो को का गुंडई पूरा खत्म ही हो जाए। वही तो मैं बोल रहा हूँ, डाइट लिए नहीं हो, वैसे ही जिम कर रहे हो, कहाँ से होगा? चलो। चला गाँव पहले व्यवस्था करे कुछ तगड़ा पैसा का। मैं तो थोड़ा आज डाइट लेके आया हूँ। ठीक। थोड़ा ये मेरा वो जो था एक्सरसाइज करो, कैले चला तुरंत, अबे गाँव पैसा तुरंत मारे। हाँ, चल रहे हैं, चल रहे हैं, थोड़ा कर लें। हम तो आज डाइट तगड़ी लेके आए हैं। ठीक, हम कपड़ा उपड़ा तब तक पहन लेते हैं, हमारा हुई गया डाइट। आज थोड़ा एक बोरी गेहूं था ना, वो बेच के डाइट लेके आए हैं आराम से एकदम अच्छे। चलो, सही पोजीशन है ना? थोड़ा पीछे से बोल कर ले बे। अरे तुम भी कर लो यार। शरीर बनी जा, चले, करें? शरीर थोड़ा कमजोर हो रही, थोड़ा कर लेते हैं, मैं भी थोड़ा, मैं भी कर लूँ। अरे, बहुत दिन हो जाता है तो सही तो होता नहीं है। ठीक, ठीक, बहुत सही। अरे, ख्वाब भी खत्म हो गया है ना। हाँ, हाँ। अरे, बस कुछ पीछे से मत करना कुछ। चल, चल, बहुत सही। चल, चल, मारे जिम, हाँ। अरे यार, पहले उठो यार, मेरे पास इतनी ताकत नहीं है तुम्हें बैठा के करने की, थोड़ा करने दो। अरे सरवा, बहुत समय की है, हम सर छः हो गए, सात, आठ, नौ, 10, 11, बस हो, लगता है हो गया। 12, 13, 14। यार, शरीर में लग रहा है, बिना मतलब का काम मत करो। बनत क्या है, बे, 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 हमार देखिए, बढ़त क्या है? अरे, देख रहा हूँ। या, या, या। देख रहा हूँ, देख रहा हूँ। बे सरवा, अब ढेर बने। शरीर बनाना है तगड़ी। हाँ, ढेर बने तो है, बनत क्या है? हाँ, हाँ। ही थक गए यार। थक गए? थक गए गरीब गुंडा। चला आओ, चली पहले पैसे के जुगाड़ कइके आई। अब होइ न पाए जाने। का ना होइ पाए बे? अरे मतलब एक्सरसाइज ना होइ पाए, बहुत थक गए। थके के बाद ही कैसे बोलता सारे, ये गाँव पूरा ढेर आपन खत्म होइ गया है। थोड़ा डम्बलवा मार ली। मार दे। अरे भाई साहब। हम कपड़ा पहन ली तब तक। ये सुरेश, पूरा बेकार झुरा के राठा होइ जात गया पूरी शरीर के। जिम करे खाए के मिलते ना है, छोड़ा। बस ऐसे ख्वाब बनावा जाए बस। चलो, बहुत बस एक्सरसाइज हो गई, अब चलो कुछ लूटने का जुगाड़ करते हैं। पैसे के जुगाड़ कइके आवा जाए, ढेरों सारा खत्म थे, ढेर बनवा दी, फायरिंग वायरिंग कर दी। जो अगली बार आपने पैसा दिया था एक व्यक्ति को ना, उसी के पास चलना है। चला, उस साले कौन ले, पहले ढेर बनाई। डर बनाया जाएगा। सुनो, आज जान से मारने से बिल्कुल मत चूकना, ठीक? सीधा मार देना है। अगर पैसे की बात आई, अगर नहीं देने की बात किया, सीधा उसको जान से मार देना। अरे ससुर, हुआँ डर बनवाए कहा, मारे वारे ना। अरे डर बनाना है, मारोगे जब तक दो चार खून नहीं करोगे तब तक नहीं बनेगी। हम ना मारे, तू ही मारे, ठीक है? फिर बॉस हम ही, हमें हिसाब चलबे, पैसा छोड़े का है बस। चल बे, ठीक है, वह हाल यह एकदम से ना बेकार है यार, का ते। चल, ऐसे न चल अब। चल। तोरे बात मानब। और सुना, थोड़ा टाइट होके बात करे हुआ, ठीक? टाइट होके एकदम। अरे, इस तरह टाइट होके ना, आवाज से, आवाज से। हाँ। चला, थक गए, मैं बहुत थक गए। चल बे, पीछे पीछे आओ, हम चलते चलो। हैं। चल बे, चलो। जल्दी। चलो यार। कैसे बोलत है बे? अरे, कैसे बोल रहे हैं? ये सारे एकदम अवधी बोल पहले। अरे, भाषे से क्या मतलब है यार, चाहे जैसे बोलो। हाँ, सही से बोल, हमका ना समझ में, ना जानता, पढ़े लिखे ना आए ही। चला, ठीक है, अब ठीक है। हाँ। चला। तू पीछे रहा, ठीक है? हाँ, पीछे नहीं। अरे, का करे खातिर कुल्हरी लेके चलता है? कबे लकड़ी काटे चलता का? चल, ठीक है, चल। अरे, मतलब पहले बात सुना। हाँ। पागल हो गया का, लाचार गुंडा? का बे? अरे, अपना सब कुछ चलते ही मार करा है, डरवावे में नहीं क्या? हाँ, ई कुल्हरी काहे लीना है? उहे तो, तू तो कहा कुल्हरी काहे लीना बे? ई कुल्हरी मारब उनका सब का। अच्छा, डरवावे खातिर लीना है। हाँ, तब ठीक है। तू सबको पीछे रहा, ठीक? हम गुंडा ही, हम बॉस ही, हम आगे चला। चला, ठीक है बॉस, चला। अच्छा। चल बे, ठीक है, पीछे पीछे तोरा ना हो। हाँ, चला बॉस, ठीक है। हाँ, हाँ। अरे का बॉस, काहे गिर पड़ता है? कबे चूतिया का काहे गिराए है? अरे हम कहाँ गिराए, खुदे गिरता है तू, हम कहाँ गिराए? चल बे, साफ कर पहले का। अरे साफ करते ही। अरे पगले या का बे? हाथे से साफ कर। हाथे से ना साफ हो, सीधी बात के। पैसे एको देबे ना करता, किधर तू बॉस हट्या? बात तो से आज देबे ना, चलते कितना लूटा जाए आज। चला ठीक है, लूटा। अरे तो ऐसे लूटबे, खुदे खाली गिर पड़ता, का लूटबे? जान तक बगैर खाए पिए शरीर कई दिन चल पाउब। अरे वो ठीक है, हिक मार कहीं थोड़ा डाइट लेहे जावा करा। चला ठीक है, चला। पूरा ख्वाब खत्म हो जाता है। रुक चला। बे, रुका रहा, पीछे ना आया, ठीक है, हम बॉस से भले गिराब। चला ठीक है, चला, ठीक, पीछे, चला। पीछे, चला, चला। चल बे, पीछे रहे सब केहू। ई बता बे। हाँ। कहाँ चलता है? अरे देखा, एक दिन हम पैसवा देवाए रहे, ये जौन एक मिले मार खात रहन ही। हाँ। एक मिले ओके पैसवा छोड़े रहन, जगह देवाए रहे। उ तो वही पैसवा रहन। अरे तो का भाई यार, देवाए रहे ना, गुंडा ठीक ना है। गुंडा हम अइबे ते हमार चेला है, ठीक है? अरे हमहू गुंडा हटी, छोटा गुंडा हटी तोसे। हाँ, छोटा गुंडा। हाँ, अरे भैया बंद कर ला, अब वहीं गाँव पड़े ना है तो भाई। अच्छा, हाँ। गाँव में भाई पीट देंगे पागल ओगल समझ के तो फिर हो ही जाए पूरा गुंडा ही। चल, चल, पहले कुछ पिए के जुगाड़ करा। कहा थे बे? कुलरिये बेच दी का? अरे बॉस, का बात करता, यही के मारा हमेशा ऐसे अपने को पीटा जाई थी। छोटी मोटी बात पे तू हुआँ कुलरी, कुलरी का करे बेचब्या? हाँ, वो कर लेंगे, किधर डरवबो करब। हाँ। चला ठीक है, चला पहले लूट ली, बताई के तुम। चला। चला। ए ससुर, काहे अगवा जाता? गुंडा हम आई कि हम चलब के आगे तू? कबे? बॉस ये अटेन कि तै जौन आगे आगे भागत है। अरे मारे लागे। अरे जाए दे, बॉस सही में हम समझावत ही ना। हाँ तो समझावत है, ठीक है, हमहू एका समझावत लेट न कर, लूटे चला, बताई पहले। चला, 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 यार, ये घर बगलिए है। बगलिए है, चला। हाँ। ये घर है यार। हाँ, बुलाओ बॉस। ई का देखत है? पैंटो नवा लागत है। ए, का करे खातिर एका देखत है? पैसा वैसा ना होई। अपने पास कपड़ो ना है, ये पहन ली चली का? अरे चुप रहा बॉस, इतना बेकार दिन ना आया बा जौन सोचता। बुलावा। अरे बॉस, बुलावा अंदरवा से। बुलाई? हाँ। के बा घरे? बाहर निकल। ई अटे इतना देर चोकड़ात है। मार न खाए। कहाँ से आए हो तू, हाँ? कहाँ से आए हो? ये बॉस दिखा। अरे यार, दिखाई तो ना, वो चिल्लात है। अरे खड़ा है हुआ यार बॉस, बड़ा बेइज्जती तोहार होत क्या है? कैसे तू हमरे बॉस के मारू? काहे? तू ऐसे ना, तू ऐसे ना, बता क्या भीख मांगे सब जने। कभी का समझत नहीं हमका तोका। कतौ भिखारी इतना समझ के मारत नहीं है। रुक बे, डॉन हमें, हम बात चला, चला, ठीक है, बात करा। हमका वो समझत का है? भिखारी तो। भिखारी? और का? डॉन है हम। कहाँ के डॉन है? कहाँ डॉन है? अरे काहे हमरे ऊपर कूदत है बे? अरे बे, ते बात कर, बहुत मार खाते ही हम। अरे बॉस, हमका तुका का समझत यहाँ है? वह तो ते बात कर, हम ना बात कर, बहुत तेज मारत हैं यार। हमरे डर लागत क्या है बॉस, पहली बार ऐसी मेहरारू देखे ही यार। ते बात कर, ते बात कर, हमें डर लागत क्या है। देखा ना, मार हम दो ठी मार खाए तो का। चला ठीक है, बात करते हैं। अरे हमरे बॉस बहुत बड़ा गुंडा है। कौन गुंडा? कहाँ गुंडा है ने? अरे ओ रे, ले आवा, एस ना डरई है। ए, जा दे, मेहरारू हैं बे। अबे ससुर, नकली बंदूक या गोली ना है, डरवावत है बस। अच्छा, गोलियां ना डाल के आया का? कहाँ बे, नकली बंदूक या, कहाँ असली खरीदे पैसे यार? अच्छा। रुक, डरवा दी तो। बात सही है, डरवावा एकदम। हम गुंडा ही, बंदूक ली नहीं। तो सोचता ही बंदूक से हम डराई, जब नान के बंदूक खिलौने वाली लेके आया है। अरे ओरिजिनल है, चला दी का बे? ला, आप कुल्हरी दे तो, औजार तो आपके अरे पास। रहा दे बे, रहा दे। अरे केस हुई है, पुलिस केस हुई है। ढेर मजाक हुई है यार, तू इधर से। रुक, रुक, हम सही अच्छे से बात कर, डरवाओ तो। हाँ, बात कर, बात कर। ते बात कर, ते बात कर, हमरे डर लगा। हम सब गुंडा आटी, अगर समझ में आवत हो तो बतावा, ना फिर हम सब वहीं सीधा तोड़ फाड़ शुरू कर दे। कहाँ तोड़ फाड़, कहाँ गुंडा है तू बतावा, तब तो जानी हम। अरे हरकपुर को गुंडा आटी। अच्छा, का करे आया हियाँ? का करे यार? उ जोन लौंडवा के रहन बैग रखी जगह पैसा दिन रहे, वही मांगे आए हैं। अबे मेहरारू देख के डर लागत है, भूल जाती का करे यार ये। हम सब गुंडा ही पैसा ले आए, तोरे क्यों जो नक्की लौंडवा रहत रहन। का नाम बा लौंडवा के? वैसन लौंडवा लेने, लौंडवा। अरे का डब्लू रे, डब्लू, का ब्लू कुछ नाम डब्लू है। ऐसे कोनो वहाँ बोलत रहे। हाँ, डब्लू, डब्लू, डब्लू। तो हमार मसेधु अहेन। अरे उनका पैसा देवाए रहे 2 महीने पहले। कहाँ देवा रहे? हमका तो इहो नहीं पता है, पैसा देवा रहे है। अरे दे देना, गोली मार देब। कैसे गोली मार देबा तू, हाँ? एकदम गोली मार देब, बात अलग है। बंदूक नकली है बे, कैसे बताई? अब नकली, अब जिन दिखावा बार बार। ते हट क्यों? समझ में आवत है कि तोड़ फाड़ करी, जौन सामान उठा ले जाब। कैसे उठा ले जाबे हमरे रहते हुए, हाँ? ये बे तो डरातिन ना आए हैं यार। बता अबे कितना बड़ा हम गुंडा इनका बता। अरे बहुत बड़ा डॉन आ गुंडा। हम बहुत बड़ा बड़ा गुंडा देखे, तुहूँ से बड़ा बड़ा। इनका बताई दी का बे हम कितना बड़ा गुंडा है। तैं सही से बताई, हरकत न करे। तोरे फटा जौन बुसटवा पहिरे है ना, यही समझत नहीं आया वो भिखारी उखारी। अरे भिखारी नहीं बे, ये तो एक्शन है हमारे। हाँ, चला ठीक है, जल्दी बतावा। अरे हम तो बहुत बड़ा गुंडा है हरकपुर का, ठीक बा? अच्छा, हरकपुर के हैं। हाँ, कहाँ गए उनका भेजा ना, बताओ दी पूरा घर से। 2 महीना पहले पैसा देवाए रहे मेरे बॉस। देवाए रहे ना, देत ना रहे तू सब जने। अरे जहाँ मार खात रहे ना, मैं सब जाए बचाए, कम से कम जान बचा दी, है बहुत बड़ी बात। जो पैसा दे के तैयार ना रहन, उसी देवाए। तो जाओ ना, अब अइहे ना, इस लेहा ना, भाई, आइयो ना यहाँ घर। अरे, पैसा दे देना, पूरा घर उठा ले जा। उनका रहे का जरूरत क्या हुआ, घर में चला जा, सीधा कैसे सामान। घरे में जावे, बतावा? एको जने घरे में जाते ना, कोड़ हाथ तोड़ दऊ, बताए तही। बॉस, ये तो बड़ा खतरनाक लागत ये है यार, डराते नहीं है यार। बिल्कुल, इतना डरवावत है, डराते ना आया है। एक काम करी, निकले भलाई है, हाँ, निकल नहीं, चला। गोड़ हाथ को रही न जाए हमार तो है। डराए ना निकलेगा, दबदबा कम ना होगा। अरे डंडा ढंग से पकड़, अरे पकड़, एक तरफ पकड़, यहाँ जनाता हूँ, गुंडा अटक। कहा तो अगर ना आया तो उनका भेज दू घरे। घरे ना भेजा, प्रतापगढ़ गा है, चला जाए वहीं उन्हीं के लगे मिल ले है। कब तक अइहन? संझा तक अइहन, नहीं चला जाए खुद। संझा तक बहुत समय है। चला अब बहाना मार के निकल ले, नहीं हाँ। मार पड़े, कोनो मतलब नहीं करे। बॉस अब अहिन जात है, फिर कब अइहन? और उनका कहते पैसा तैयार रखिहन। तो हाँ, जब आया तब पैसा मिले। जा निकला। हमसे सही से बात करू ना, गोली मार निकल ले, जहाँ से आया वहीं चला जा, हम ना जाए। यार। अरे बॉस, अब झूठिन के ना डरवावा, जब गोली है ना, बस का मतलब है डरवाए? इतना तेज तेज बोलता, सुन लीहन तो। सुन लीहन तो का करिहैं, चला। चला ठीक है, हम तो जाते हैं। हाँ, उनका जा। बता, पैसे पहुँचा दी हैं। हाँ, चला, जा, चला जा। जा, चला। रुक बे, बॉस, हमें आगे हम चला। हाँ, हाँ, बॉस, आगे चला। आज नहीं कहाँ भिखारी सिखारी फाट परी है, कहीं है गुंडा आई, कौनो तरफ से दिखात नहीं है गुंडा। नकली सकली बंदूक लइके हियाँ आया, हमका धमकी दे, सोचत हम डरवाउब तो डराइ जइहैं। भले भगाइ दीन, अब जात ही हम घरे में, अब देखाए ना परिहैं हियाँ। यार, अब तोहार बॉस कतहूँ न जइहैं। अब रसगुल्ला, एक काम करा, बंदूक लइ ल्या और जा माल के व्यवस्था कइके आवा। माल का? ई का कहत हा बॉस? हमरे थकाई लग गई, जा तू माल के व्यवस्था कइके आवा। हम ये बैठे, ई पेड़ के लिए बैठा है, ठीक है? समझ में ना आवत है बॉस, आज काहे माल के बारे में बात करत है। जा लेके आवा फिर ना। अरे बॉस, जात है, 1 घंटा रुका रहा, 2 मिनट में आवत है। का कहत है बे? अरे कुछ ना, 1 मिनट बैठा रहा, 1 मिनट में आवत ही हम। अच्छा, जा तुरंत आ। हाँ। हाँ। ए बॉस यार, आज माल के बात करत है, चला देखत ही। अरे यार बॉस, आज काहे माल के बारे में बात करत रहेन? केहू घरे में देखात नहीं बा, देखा बोलाई तो। केहू हा घरे में? के आटे भैया? जल्दी घर से पहले बाहर निकला, बतावत ही के आटी। के आटे भैया? एक काम करा, चला तुरंत। चल बे, चला। कहाँ लिया जाता? अगर बोलू गोली मार देबे, का जान लू। चला, जहाँ लिया चलते सीधे चला। चल बे आगे आगे। चला, आवा जल्दी चला। अरे कहाँ चलता लिया के? अरे हमरे बॉस का ऑर्डर है। तो ऑर्डर आज जा खाना बनावे की, हमरे की ऑर्डर नहीं बा। अरे वो वाला ऑर्डर नहीं, ये औरत समझ नहीं रही है। जाओ आगे आओ। अरे हमरे बॉस कहाँ गए? यहीं तो कहन खड़ा रहा। का बे, बॉस कहाँ गए? अब पता ना, यहीं तो रहे, बताए रहे ने। रुका देखी पेड़वा वेड़वा में तो ना घुस गए। लेकिन कहाँ पेड़वा में घुस जइहैं यार, तो ढेर बड़ा है, कहाँ घुस जइहैं? अरे बॉसवा कहाँ गए? एकदम पगलेट है यार, का साला हियाँ खड़ा कराए भाग गो का जनी कहाँ। बॉस कहाँ चला गए? बड़ा पागल मनई है, एक आध दाँय दूधा बोला लिया, यारी बगल मार लहुँ। का बॉस? अरे बॉस कहाँ हा? अरे बोलता हूँ ना, पता नहीं बॉस कहाँ है। चला जाए तो थोड़ा इंतजार। अरे अबे या बाटे, या देख ऊपरा। का बॉस, वो ऊपरा का करता है? ये माल ले आके तैयार रखे ही। आई गे माल? हाँ, माल आई गवा। आई गे, बस आई गे, महू निचवा। आवा जल्दी। कहाँ बा बे मलवा? अरे बॉस, अउबे निचवा बतावत ही। अरे बॉस, जल्दी नीचे आवा। हाँ बे, आई गे, आई गे। आवा जल्दी। अरे बॉस, सरवा। तो पगला गया है इनका, एकदम माल के चक्कर में पगला गया है बिल्कुल। अरे देखा बॉस, ऐसे गिरत रहा था कुल जब देखा अरे था। राम रे। अरे सरवा, पूरा करिया टेढ़ होइ गे बे। अरे बॉस, जानत है हड्डी कमजोर या गोड़े तोरे, काहे में कूदत है ऊपर से? हाँ बे, आज 2 महीने से ना मुर्गा मिला है ना कुछ। हाँ, तो का करबे, पैसे की व्यवस्था ना होत क्या है? कहाँ बा बे मलवा, लिया दे, देखी। अरे कौन मलवा की बात करता है? मलवा का जेब में भर के ले आऊ का, पैसा या का? तब का हुआ बे? अरे एकदम बढ़िया माल लेके आए, रुको देखा, दिखावत है। लिया, लिया, लिया। तगड़ा पैसा लेके आए सरवा। या देखा माल लेके आए, देखा। अरे ई का लेके आया बे? बॉस मार देबे का जान ला, फालतू काम नहीं है, इज्जत डाउन होत क्या है? ए ससुर, माल कह रहे, पैसा की बात कर रहे हैं हम। तो का ऐसे ना बोल पावत रहा कि पैसा की बात करता ही? तो ससुर कौन माल लेके चला आया तू? अब एकदम बढ़िया ले, आप छोड़े उड़े ना जा भाई, देखा खतरा हो जाए मेरे जान का, हाँ? अरे ससुर, पैसे की बात पूछे तो पैसे वैसे लिए ना, पैसे वैसे ले लेना, छोड़े का। अरे मोबाइल ले आप, मोबाइल। मोबाइल रखा। मिल जाएगा, हाँ। जा, तू तो काम ना आया, जा। मेरे हमार मोबाइल ये दे दे। मोबाइल वोबाइल ना भाई, गोली मार देबे, का जान लू, जा, निकल जा, जा। निकला, निकला। जा। ससुर, एक एक कै रुपये मिले ही बतावा। अरे बॉस, रुका, देख के बताओ तो ही। लागत है 20-25 हजार के मोबाइल लागत क्या है? लागत तो है, लेकिन पैसा काम आए। चला, पहले पैसा के जुगाड़ करे। अब तो तुमको शांत है, अब हम जाते हैं, अब हम चला, हमरे पीछे बस तू। चला, आगे अब चला। पैसे के जुगाड़ कैसे करी थी? चला, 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 चला। ठीक। मोबाइल रुका, डाल दे, मोबाइल डाल। चार चार मोबाइल साले, पहले कहाँ लूटे मोबाइल ये थी? चल सारे पहले। चल। अबे रुक, रुक। का हो बॉस? वह एक औरत आवत यह है। हाँ, आवत तो है, का करब्या? अब देखबे कैसे तोरे बॉस पैसे छोड़त हिन। अरे हाथे से छोड़बे बॉस, और कैसे छोड़बे? अरे तो कैसे निकलवाओ यार, तू तो निकलवाए ना पाए ना, अब की देख हम निकलवावत ही। चला ठीक है, निकलवावा। चला। अरे एनहन जोकर कहाँ से आवत हा? हमार जोकर ही देखात हा। रुक बे, रुक। रुका ही। कहाँ जात गया? अरे हम अपने काम से जाते ही और कहाँ जाते ही? देख कैसे मांगा जात है। हाँ बॉस, मांगा। पैसा वैसे लीन है? अरे तो का हम रस्तवा में पैसा लेके चलब का? लीन हो तुरंत निकाल दे पैसा, निकाल। पगलई है का एकदम से? पागल वाली कौन बात की? हम अरे गुंडा पगलई नहीं देखात, कोनो कहती से हमका गुंडा देखात नहीं है। तू हमरे शकल पे ना जा, पैसा निकाला ना, गोली मार दे। देखी तो, ई बंदूक ही अटै, हमका दे तो, ई तो लड़के खिलौना अटै। ऐसे कैसे हथवा धमा का करे खातिर देता है, ऐसे गुंडई कर दे। कहा थी नकली ना, ओरिजिनल है, मार दे। हम देखे लड़के के बंदूक के, हमका डरवाओ जिन, पागल सागल का जन कहाँ से भिखारी आई हैं, जो ई तो ओरिजिनल है यार। अरे हम छोड़ के मारे लग। तेरी पगली, पगली। भाग, भाग। का बॉस, का भा, बहुत बढ़िया पैसा छोड़्या। का बे जलेब नमक छिड़कत हा? अब तुका बताई, अब हमसे गुंडई उंडई न, नकली बंदूक ले ससुर मार करे चला रहे, हटावा। अरे रुक जा, ऐसे कैसे फेंक देता? कम से कम गुंडई छोड़ता, कम से कम ओका बेच देब, कबाड़ी कुछ मिलिन जाए। ई 5 रुपये का मिले ससुर को, दूसरे लड़के के छोड़े रहे। अरे और कबाड़ इकट्ठा करे, वो एक साथे बेच डउबे। अब हम बताइबे, हाँ। हम रोडी भीख मांग लेब, हम लड़िकन के मार के भाई गुंडई न होए पाए, भीख मांग लेब, चाहे जोन कई लेब, लेकिन गुंडई न होए, ई सब हमसे सबसे न लेबे, तो है ना कर। एक दई दिया, हाँ। अभी हम कपड़ो उपड़ा ना पहिना। अरे बस करा, हमहू छोड़ देते, का करब? तोहरे जैसे बॉस अगर साथ न देइए तो हम अकेले का करब? चला हम चलते भैया, हमसे न होए, इसे बंद करा। बंद करा।